ई कुल तू का अपने मन से तू कौन के कुछ बताए नहीं हो भाई? अरे दादा, अम्मा से पूछ के हम कौनो कदम उठाइब हो। मने हमार लड़िका ना, ना, अम्मा के लड़िका हुआ। अम्मा से पूछेन, अम्मा के परमिशन है, अम्मा से कहन हम जौन तोरे मन मा हो अम्मा तौन कहियो, हमार मुँह न देखियो। चलो तनी अम्मा से बतियाई ली तो। का हो मलकिन, अपने मने तू बियाह हुआ कुल तय तू कार कइ लिहू, हमसे पूछबो जरूरी नाई समझू आए। जाए देता दादा, बिना आपके परमिशन से बियाह होई मने? हम ही कोनो मलकिन थोड़ी नहीं हम। बस ऐसे हाँ कह दिहन, लड़कियो अच्छी है भाई। अब बड़की दुल्हनिया देखते हो, केतना कुल घर परिवार संभारी, आखिर वही तो बहिनिया है। अरे ना 10 तो छह गुण तो मिलते होई, वैसे कुछ तो मैच खाते होई। चलो ठीक है, तब जब सबके मर्जी है तो मने हम ही का करे, कुछ बोले जाए, हम ही काहे भाई बेकार बनी। ए अम्मा, ई कुल काव सुनीत है हम? छोटे के बियाह तय कइ लिहू, तू और हमरे मलकिन मिलके आए? हाँ तो कइ लीन के तो का बगत भवा? काहे, तोरे मनक नाई ही का? मना का है कि नाय है, ई कौनो सवाल नाय है। ओका हमरे साथे नाय, ओका छोटके के साथे रहे के है। पर हमें ई बियाह कुछ ठीक नाय लागत है। आगे चल के कुछ भवा तो तुहिन सास पतोह आपन देखियो सुनियो, घर मा पैम्बर नाय रचे के चाही, बस बताई दीत है हम। हे, ई तो कैसे बोलत है हो? मने हमार छोटकी बहिनिया हुआ। हाँ, सही गलत कुछ भी करी तो हम ओकर बड़ी बहिन होई, ओका हम तुरंते डांटब की। ऐसे थोड़ी कोनो प्रेम बरचे। ठीक है भाई, जब मलकिन बनी है तो हम का करे कुछ बोले जाइत है। बाद में हमरे आगे बुलुक्का न चुआयु भाई, बताई दीत है हम। हम एकर जिम्मेदार नाई हन। हाँ, बस हम जाब बराती चला जाब, खाए से और बराती जाए से हमें मतलब है, बाकी हमें कौनो मतलब नाई है। ए दुल्हन, देखत हो, हमार बड़का बेटवा कोई कस बिध बतुआत है। ए अम्मा, उन्हें बतुआए देबू? है, उन्हें बाद में बताए गए है ना, यही नाते रिसियान होई है। छोड़ा उन्हें, जाए दियो, पंडित जी आवत है, फोन किहन है। हाँ, हमें छोड़ो, जाए दियो, बाद में जब पछताबो सास पतोह, तब आयो हमरे लगे। हुआ देखा, पंडित जी आए गया। आओ पंडित जी, बैठो। जाओ दुल्हन, पंडित जी खाती पानी वानी लियत आवा। नाही बिटिया, पानी धानी ना पियब, चाह पानी कुल कई के निकरन है। बस ये बतावे आवत रहन कि 4 दिन के बाद ई मुहूर्त शुभ है, आपन ई बियाह के करे क हुआ बहिन कइ लियो 4 दिन बाद, नाहीं तो फिर आपन साल भर बादे बियाह होई, फिर लगन नाय बैठत है लड़िका लड़की के। अरे पंडित जी, 4 दिन मा मने कैसे तैयारी होइ पाई हो? तनी देखते हो अच्छे से पतरवा आपन। हाँ पंडित जी, कुल लेवे देवे के सामान लिए के रही, नेवता बांटे के रही। अरे व्हाट्सएप के जमाना है, फट से तेरे सबका नेवता दे दिहो। एक दिन जाओ लिए दिए के सामान ले लिहो, और तो का करे के, जब घरे ही बियाह कर तो का हुआ हमार पचरा गावे के है? ना भाई, साल भर बाद मुहूर्त है आपन, फरवरी लिए बियाह परे। तब मलकिन काव कहा तू? बताओ, तू वो पतोहिया जौन कहा तौन हुआ। अब हम भाई एमे का बोली? भाई दुल्हन अपने अम्मा के बताई दियो फोन कई के, हाँ, कि ऐसे ऐसे मुहूर्त निकरा है, आ जौन तोहरे अम्मा कहा है। ठीक है, अम्मा लगे फोन लगाई थन। हेलो, हाँ पप्पा, प्रणाम। इहे हमरे पंडित जी आए रहे, 4 दिन बाद बियाह के मुहूर्त निकारत है। अब का हुआ बप्पा, बताओ। ये बच्ची, 4 दिन में कवन तैयारी हुई पाई रे बच्ची? हाँ बापा, यह कुल बात है, पर फिर साल भर बाद मुहूर्त निकरत है। आपन अम्मो से पूछ ले, जस व तस बताओ भाई हाली से। अच्छा रुक, तोहरे अम्मा गोहराइत है। हाँ बच्ची, काव कहत हो? 4 दिन बाद मुहूर्त है बच्ची, कैसे बने कुल लिए दिए के सामान रही, कपड़ा रे, लत्ता रे, कैसे कुल होए पाई रे? अब हम काव कह सकी, तो फिर साल भर बाद बियाह रे, आपन सोचो विचारो, हाली से फिर बताओ। अरे समधिन से कह दो टेंशन ना लिए, 4-5 सेट कपड़ा लेके चली है, आपन तहार पहिन ली है, कौन अब हम है? जब तू अपने बहिनी से बियाहवा करावत हो तब काव मारवा है, ओकर रखा भाई। पंडित जी सही कहा था, जब घरे में बियाह है तो कौन पचरा गावे की जरूरत है। ठीक है बच्ची, जब साल भर बाद मुहूर्त है तब यह सही, तब आपन कह लियो फिट। ठीक है अम्मा, तो हम बताए दीत है, रखी तो बाद में करब। ए बापूजी, अम्मा हमरे कहिन ठीक है, निकरवाई लियो 4 दिन बादे। चलो, जब समधिन का फिट है तो हमहू फिट है। हमें का करे के है? जेवर गहना जौन हमार है तौने दइ दिया, और तो भाई का करब। अब ई 4 रोज में तो इतना पैसा न जुहाई मिले है, कपड़ा लत्ता डाले उले के सामान चलो खरीद लावा जाए, आपन दइ दीन जाए। अरे मोरी बिटिया, अरे मोरी बिटिया। चलो बच्चा, नीके सुखे रहियो, आपन सास ससुर के इज्जत सम्मान किहू, हाँ, आ बहिन के अपनी इज्जत किहू। आओ बच्चा, काव समझाई। ए अम्मा, हम कैसे रहब तोरे बिना? ना रो बेटी, ना रो। हे समधी जी, तनी सौकेरे करतेउ, घरे पहुँचत पहुँचत अंधियार होइ जाई, जानते हो ठंडी के दिन है। हे मलकिन, जाए दियो, रो गाओ ना। हाँ, रोइबू गइबू, बस समय व्यतीत करबू, अनका लोग का देर होत है, बहुत दूर जाए के है। जानते हो ठंडी के दिन है, वहू सब अगोरत होइहैं दुल्हन पाछे ताई। हाँ, अंधियार होइ जाई बच्चा, जाए दियो, रहा दियो मलकिन, अब तू ना रो, बच्चा के जाए दियो। कहूँ दूसरे घरे थोड़ी न जात हन बच्चा, जौन तू ये तरह रोत हियो। हाँ, हाँ, पापा जी सही कहत हैं, कौन केहू दूसरे के घरे जात हिन? जौन ना समझाए पाए होबू, तौन इनका बहिन हईन ना, वही समझइहैं आपन। जा बच्चा, हमार घर सून कइ दियो, जा। ए दुल्हन, फोनवा किहू रहा कि नाई? अबहीं तक नाई आए, तब से खड़े खड़े अगोरित है। ए अम्मा, किहे हन, कहिन है कि पहुँचे ही वाले हैं। ए मम्मी, ए मम्मी, अबहीं चाचा आए कहीं नाई? आवत है रे पगली, आवत है चाचा। ए मम्मी, चाचा आएगी, चाचा आएगी। लिया अम्मा, चला परछा। परछ लियो दुल्हन धीरे धीरे, परछे जो निकरिन सासु सुहागिन, हिलावे हो चुड़ला धीरे धीरे, घुमावे हो सुपवा धीरे धीरे, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे। है लो, परछ लिहेन, अब लई जाओ भीतरी, आराम आराम करें तनी भर, थकी गए होइहैं, लई जाओ घर मा। चलो, लई चली अंदर, चलो। लिया, चला आराम करा, तब हम चाह पानी भिजवाइत है। ए दीदी, ई तो तहार कमरवा रहा। अरे, तू कहत नाहीं रहियो कि कमरा हमें बहुत नीक लागत है, तोहरे दीदी घर में सबसे बड़ा यही कमरवा है, यही मारे ई कमरवा तुहे दइ दिहन, जानियो कि नाही? अच्छा, अभी चाय तहार हवा ना करो, चलो बैठो, हम चाह पानी भिजवाइत है, तनी भर सूत लियो। देखो, आज हमार बहिन रही, तो हमार कब के कही बात एकरे याद है। आए, आपन कमरा हमें दइ दिहिस, बड़ा रहा कमरा यही मारे। आओ बैठो, कपड़ा उपड़ा उतार दिए के रहा, इतना भारी भरकम लहंगा पहने बैठी हो। अच्छा, तो हम ई कही थे घर में सबका चिन्हते है, हमहू के चिन्हत हो। भले भाई वसनाए बतवानी जैसे सब बियाह से पहले बतवात है, पर चिन्हत तो हइये है। एक तो तोहार बहिने और जीजा हुए, बाकी अम्मा पापा के तो चिन्हते है। एक ठो हम हन, छोट परिवार है हमार, सुखी परिवार है, ढंग से रहू भाई, और तो हम कुछ नहीं कहा चाहतन। का भवा अम्मा, अबलिक चाह ना आए? हाँ भैया, वह हमहू सोचित है, आज तक तो कभो इतना देरी नहीं भवा है। वाह, देख्या, वह कहन कि लेट लपेट भले हो जाए, नहीं हमरे पतोहे कुछ कहा नहीं परत। का भवा अम्मा, कुछ कहत रहे का ये? अरे जनती नहीं, बिसेड़ी बोलत रहे, कहत रहे का भवा अम्मा, दो दो पतोहे घर में आ गए नहीं हमारे, अब चाय ना मिली का? हेलो, कप ले लियो। ए अम्मा, का बनी खाना वाना, बताई दियो। जवन मना कहा तवन बनाए डालो, जवन घर में हुआ का हमसे पूछत हूँ। हाँ अम्मा, ठीक है, ठीक है, जाइत है, धई लीत है। गोड़ धरित है सासू अम्मा। हाँ? खुश रहो, नीके रहो बच्चा। छोटकी, ये मेर बोला जात है, सासू अम्मा बोला जात है कि फिर सिर्फ अम्मा बोले के चाही? अरे दीदी, मुँहवा से निकल गए, अब का करबू, जिभिया काट लेबू? हमें तो बहुत मजा आवत है, चलो चलीत है, खाना बन जाई तो फोन किहो। ए बड़को, ई कौन में छोटकी बोल के गए रे? अम्मा, जाए दियो, ओकर तनी ना, आए है अम्मा पापा के छोड़ के ना, तनी दिमागवा गरम होई, बाद में वैसे बतियाए लियब।